का हो प्रधान? हाँ। मतलब गाँव के सारा पैसा खाइ डावत हा, ओकरे बाद पावत हा, दूसरे के चीजो लइ लेत हा तू। कौन दूसरे के चीज यार, का कहत आई? पिलौना जौन मा चोराए लइ चला आया तू। झुल्लन प्रधान। हाय, हाय। झुल्लन प्रधान। हाय, हाय। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। भगत मेहरारू। हाय, हाय। कावा भगत मेहरारू? अरे यार, बैठबे पहिले, निकर के महेश तो। एक बार फिर बोल। बोला तू। भगत मेहरारू। हाय, हाय। ओ भाई, एक जने का फोन था, मगर अपनी नाम ला तो। झुल्लन प्रधान बोलौबे यार कि तू? अरे झुल्लन प्रधान आवा यार। नारा लगावा, तोका बोलावत है हियाँ से। अरे तो नारा लगाओ, हमका उनके घरे जाए के पड़े नारा लगावे, भी नहीं कि हम हियाँ लगा लेब नारा, बता बता है। अगर अबकी बोलाए तो हम चला जाब, हम हियाँ रहब ना फिर। अब इनका हम मार भगाई देबे यार, ये आए हैं धरने दे, का करे आए हैं हियाँ? प्रधान जी, पैजामा से इनका जो नारा लगाओगे हमें। अरे यार, हियाँ धरने दे, झुल्लन प्रधान। हाय, हाय। झुल्लन प्रधान। हाय, हाय। हमारी मांगे पूरी करो। हाँ, ऐसे बोलावा। ठीक है, झुल्लन प्रधान। हाय, हाय। हमारी मांगे पूरी करो। झुल्लन प्रधान। हाय, हाय। झुल्लन प्रधान। हाय, हाय। हम का करे, हमरे नाम के धरना देत हैं। झुल्लन प्रधान। हाय, हाय। झुल्लन प्रधान। हाय, हाय। झुल्लन प्रधान। हाय, हाय। हमारी मांगे पूरी करो। अरे भैया, का समस्या है तोहका से का? प्रधान जी, समस्या बहुत बड़ी होइ गया है। ये सब जानता है, ठंडी में खटिया भी एक नंबर कइ देता है। अरे तो का करी, इनका सबे के उठा उठा लइ जाई हम एक नंबर करावे? पूरे ग्राम सभा में घरे घरे जौन आज शौचालय बनवाए ही, सामुदायिक शौचालय अलग से बनवाए ही, ना जात का करी हम अब? प्रधान जी, वो बात ना है ना, तू रात रात सबको जाए जगावा है। ये सारन रड़ुए जौन इधर उधर घूमत ही हैं सारन ना, इन्हन सारन बियाह करावा सालन के। कहो निहोर एक वंश, ई बतावा, इनका से एक बियाह कराए देबत जौन आ एक नंबर करब बंद कर देइहैं? प्रधान जी, तू अबे ना समझत है, ए रड़ुए बियाह कराओ, सारी समस्या दूर होइ जाए। ए सारन पढ़िहैं लिखिहैं ना, रजाई के अंदर वही मोबाइल में गुचुर गुचुर लगाए रहत हन। के कई बिटिया लायक इनके गटई बांध दी, बतावा। अब प्रधान अपना भौजी के लगे सोते है तो ओकर ठंडी का एहसास होत नाहीं ने। हम रड़ुआ से पूछे कैसे बीतत रात। बतावा, रजाई ऐसन बटोर सोवत हैं जैसन चीखुर बटोरे रहा है। अब भैया देखा, हम ही मौजक प्रधान, इनके से एक बियाह हम ना कराए पाउब। इनके से एक पास रहे के आवास न होत, आवास देवाए देब, राशन न पावत होए खाए के तो राशन कार्ड बनवाए देब, राशन लें, बस इतना ही कह सकित भैया बस। जैसन प्रधान जी इनके सबका रहे बिना आवास देता है, वैसन आवासों में रहे बिना काठी इनका जुगाड़ करा ना। प्रधान जी, हमें आपे फायदा है, जय शादी करे तय ओट बाढ़े। हाँ, तब तो जाएगा गिड़गिड़ावे हमका दिहू ओट। बतिया तो सही न कहत है यार। अगर रड़ुअन के बियाह कराए देब तो एक के डबल ओट मिले हमका। लेकिन एक बात ना समझ में आवत है, तोहार दू जने के बियाह भा है, तू दू जने का करे धरना देता है? प्रधान जी, अगर मान ला एक जगह हम जमीन बैनामा कराए, तो का दूसरी की जगह बैनामा ना करा सकित हम? मान ला जमीन विवादित रहे तो? का लखत आ, लातो घूसा खाए सकत है हुआँ। बिल्कुल सही कहत हा तू। घंटा सही कहत हा। अरे यार, सब सही नु कहत है। अब तू ई बतावा, ई उदाहरणवा दई के हमका का समझावे चाहत हा तू? अरे यार प्रधान जी, तोका पता है हम कितना खानदानी रईस आदमी है यार। अगर हम एक बियाह कर ले, दूसर का बियाह काहे ना कर सकित यार? अरे यार, दूसर का बियाह कर लेबे, चला जाबे जौन आटे जेल। बैठ बे, हड़ताल जारी रहे। का हड़ताल जारी रखी यार, गोड़े में झुनझुनी पकड़ ली। ऐसी बढ़िया ना हम एक आटा पैरा लइके रात में सो लेब भाई, जाते घरे। जा, जा भैया, जा, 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 जा। एक पोस्टर वोस्टर लइके निकला, समझे कि ना? इस तरह फालतू धरना देबे ना, तो जाए कह देब कंप्लेन, चला जाबे जेल, बता देते ही। अबकी तोहरे खिलाफ प्रधानी लड़ब, तोहका सार ना हराई, वोटे से बताया तोहका हम। अरे लड़ लेहा यार, जब हमका पब्लिक चाहे ना, तो तोहरे हराए से ना हार जाब। पब्लिक तोहका ना चाहत, हाँ। पब्लिक तोहरे मेहरारू के चाहत है। अरे केहू का चाहत, चाहत तो। हाँ। हाँ, लड़ लेहा। उ तोहका देख के वोट ना देत पब्लिक, सिर्फ तोहार मेहरारू देख के वोट देत है। प्रधान, हाँ। जैसे एक मछली पूरे तालाब के गंदा कर दे ना, हाँ। वैसे महू गंदा कर देब, एको वोट पाया तू गाँव के बताया। अरे जा गंदा कइ लेहा यार, जब हम कमवे करे रहब तो पब्लिक झक मारे दे वोट यार। चला। हमरे गाँव वाले, दूसरे गाँव वाले कान खोल के आखिर सुन ले जाया। अगर जे जे हमार लगे हो तो भलमनसी चाहे लाग वापस कइ द्या, नहीं अगर पता चल गया के लगे है ना, चमड़ी निकोल लेब, बता देत ही। को अखिलेश भाई? का बे? ता भैंस हेराई गई का, सगरा लेके घूमत है? एमे भैंस बन्हाए बे? तो? पता ना, हमार पिलवा कान के चोरा रही है। तू पिलवा बरे यार गाँव वाले के चिल्लाता है। अरे पिलवा मामूली ना रहा है। तो? मतलब मामूली रहा पिलवा। है तो यार पिलवा चला हमरे गजा में 10-12 बच्चा करे हले एक जिया बा। अरे यार ओका खवा पिया के एकदम मोटवा दे रहे, दूध पिया दे डेली सुबह शाम। तू दूध पियावत रहे? और का? अरे तो यार जा गाँव में चिल्लावे, तू आया है गाँव के बाहर चिल्लाता है। ना हुआँ रिस उठम ना सही है गाँव बीच में, हियाँ से आवाज पहुँचे बहुत है। हियाँ के सुने बतावत है, चिल्लाता है। अगर पता चल गया ना देखा हम बताउब। ओ ये तहा के पिलो लइ गया, हमका एक जने के ऊपर शक है। के लइ गया बताओ, हमका मारब, हम सार बोकला निकोल लेब। ओ नहीं भगत कहत रहे तहा पिलो पकड़ पहुँचावे के तो। कहाँ बाटे न भाई? अरे घरे होइहैं अपने, और कहाँ? आवत है, बताए उनका भाई हम। माई तिलवा झुराई गया है, तिलौना कब बने? एमू रावा, जब हमार पिलवा देबे तब बने तिलवा। पहले काला छोड़। काला ना पड़े, पिलवा का हो हमारे? कौन पिलवा? कौन पिलवा ना जानते? नहीं। कुकुरी का है। कुकुरी के पिलवा हम तो का करब? तू का करबे? हाँ। बता बे। अरे यार, तुहिन तो कहे हमका पिलवा पहुँचावे के है। अरे यार भैया, हम अपने दीदी के यहाँ तिलवा कहत रहे पहुँचावे, तिली वाला। तू सारे सुनबे ना कुछ ओकरे बात। अरे यार, हमका उहे सुना रहा है ना, पिलवे। पिलौना जानते हमारे? हम ना जानित, लेकिन अगर केहू पहले पूछ लो, तब काला पकड़ रहे, तो कहते अरे यार, सबूत के साथ लेके आए, समझे? बताओ तो। हम तिलवा कहत रहे, पिलवा थोड़ी कहत रहे। अरे तो का करे कहत रहे, तिलवा पहुँचावे का है? वो लगे एकरे सामने। तो तू ऐसे पहुँच जा, काला पकड़ ले बे। बताओ तो, पिलवा हेरा गया, कितना बड़ा पिलवा रहा, पता है तोका? हमका का पता कितना बड़ा रहन? कौन हम तोहार रखवाई, ओकर रखे है का? चला ठीक है, चला चली। एक काम करा, एक साल झुरवाई ले। हाँ। अब अगले साल 2025 में एका बनाऊ, समझू? अरे, एक साल ना लागे एका झुरात। झुरवावत तो आ 3 दिन से, या खिचड़ी या कब बने ई? अरे, तो हम का करे जब झुराई ना मिलता, भगवान के मारा तो। नहीं, भगवान में पानी लाग डाल देता है ना। पानी ना डालता, लेकिन घमोत ना खुलते ढंग से कोहिरा बदरी में। कोहिरा बदरी में कई के। अब पिलौना मिला? ना मिला पिलवा, कान के यहाँ भाग गया कावत। ए बाबूजी कह रहे हैं, धरना दे रहे हैं, दूसर शादी करे की अबे? धरना दे रहे हैं? और का, वहाँ पिलवा थोड़ी हेरता है ये। कहो, तू तो घर से कह गया, हम जाते पिलवा हेरे। अरे धरना हम इनके सब साथे रहे, हम अकेले ना रहे हैं। तू काहे बिना गा रहा है फिर? मनई कम पड़त रहे हैं। और दो चार ठे बुढ़ापा गौना से पकड़े गए होते, बैठाए दे होते। अब तोरे बाबू फोन लगाए रहे कि आई जाए, आए ना तो का करी? ज्यादा दिमाग ना खराब करा करा, जाने कि नहीं? ना भौजी, इनके नजर प्रधान के सढ़ुआइन पे है। अरे यार, तू फालतू ढेर बकैती ना करा करा, समझे कि नहीं? बता, बता, जैसे न अपना इधर उधर घूमबे, ओकरे बाद लगबे हमरे ऊपर। आज के बाद तोहका केहू के साथे जाए के ना, नहीं हो जान ला, हमेशा घरे रहबो करबे तू। ठीक है। हाँ। अगर तू अपने काबू जा, हमरे बहिनी घुमाए लावा तो ठीको न होई, हम जाबो न करब। सढ़ुआइनन के घुमावे के छूट गया है और केहू के नाय। ना घुमाबो ना हो का, का कहतो को पाँच आम है क्या? जिन घुमाया रहा है दो, घूम लेंगे भगवान, दू ठी हाथ गोड़ दे हैं उनके। एका बनावा तो बनावा, नहीं तो रणुए बनाए दे तू। उहो में रुपया लागे, पैसा कौड़ी बात हो रे। कबे रणुआ के रेणुआ? अरे वह यार, तू सारे तुम्हारे यार रणुआ का हड़ताल का दिमाग हमारे सारे रणुए बसिया है एकदम। आओ चला, अब पिलौना हेर ले। पिलौना यार, यार रात रह के मनई दुआरे निचकाए ना पात रहा यार। जा हेर के लावा, इतना नीक पिलवा रहन, हम ना जानी, जाई जहाँ से हेरा। चला, चली। देखा ना, पनिवे ढेर खा ले, कोखा ना निकल जाए बे। अरे यार, इतना खाबे करत है ई। का हो, पिलवा देख्या का? हाँ यार, देखे तब। भुअर भुअर गया है? अरे यार, भुअरे भुअर गया है। ए, मिल ये भाई। ले पकड़, चल बांध बे। चला। आवा दिखाई। क्या बात है, भुअर का? एक ठो बात है, जौन मन का जिया खोल ले। पगल घंटा। काहे के हमको मारता है बे? अबे, ई पिलवा ना हुआ हमार, हम आपन वाली बात करते ही यार। अरे यार, हम तोरे वाली के ना जानित, बता दी, हमरे लगे ये इतना है बस। ए, यहाँ का गोदाम खोल बैठा है, इतना बची है। अरे यार, छठ दे रही, दुइ ठे केउ लइ गएन, तो हम कहे तू जिया को लइ ले। हमार हेरान है भुअरकी बड़कई। तो जा हेरा, आग मार देंगे पड़ाक से। चला, चली का, हमें फंसा बताओ करे। हम जाने इहे है यार। प्रधान, कहो प्रधान। अरे यार प्रधान, दरवाजा खोलबे, अब तेल लगवावत आ, दरवाजा ना खोलता। वोट लेके होत का, भैंस चरावत रहत, हुआं पहुँच जाबे, भैंस के सरिया में घुस जाबे। प्रधानिन, ए प्रधानिन। ना सुनी है के बाबा? आ गए हैं। का बा भैया? हे मुँह पिलुआ आए है का? कैसन रहा? भुअर भुअर रहा मोट के। अरे दुई हाथ, दुई गोड़, एक मुँह, एक कान। अरे का हमहू जानत है, इतना रहत है। हे मुन्ना ही है बा पिलुआ। अच्छा, ये बताओ, प्रधान कहाँ है? घर के पिछुआ वहीं बाटेन। का हुआ आलू निकोलता घर के पिछुआ जाए के? वहीं बैठा बाटेन, घमौनी लेत बाटेन। ना, ये कबो ना प्रधान बा, घमौनी लेबे करिया, आओ देखी हो तो। कस हो भैया, कैसे हो? का हो प्रधान? हाँ। मतलब गाँव के सारा पैसा खाए डावत है, ओकरे बाद पावत है, दूसरे के चीजो ले लेता है तू। कौन दूसरे के चीज यार, का कहत है? पिलौना जौन मा चोराए लइ चला आया तू। हे, ई पिलौना? हाँ। अरे यार, एका चोराए ना ही जियाए, यही समझे कि ना? अरे यार, ई पिलवा का हम जियाए रहे, कहाँ तू उठाए लाया? एका तू जियाए रहे? हाँ, नहीं तो और का? कौन प्रूफ है तू जियाए रहे? अरे यार, पट्टा देखा था है का? अब बतावा, सकरा ओकरा सब लाए लाए बांध ले यहाँ। ई तोहरे है? का? ई? हाँ, हमारा। प्रधान यार, एका हम खुदे हेरत ही दोनों जने साथे यार, ढेर देर होइ गया। अरे तो यार, हेरत हा, तो यार, बहुत यार, पिलवा हा कुकुरी के यार, जियाए ले। तू काहे ना जिया लेता है? अरे तो यार, अभी हमका पसंद आ गया है, अब हम जियाउब एका। मतलब, जो जी हमका पसंद आ जाए, का तू देबे? यार, का यार, फालतू वाली बात ना कर। फालतू ना प्रधान, अब प्रधान है गाँव का, दादा ना बन जा ज्यादा, समझे? नहीं, हमका दादा बने जरूरत नहीं है। अभी पिलवा ना मान के चला, ये हमार राइट हैंड। राइट हैंड ना, पता बता, एका प्रधान यार, एका अरे यार, रुक बे। अब भाई रुका, अब भाई मारा मुर्जी खराब के हम आए। कहो तू प्रधान के मरबे? बता, बता, ना तू गाँव वाले के मारा था, प्रधान तोका ना मारे हैं। एका खाए पिए के देता ही ना रहा। ई तो हमरे लगे आज खवाए तो इतना मोटान है। हाँ, एक ही दिन खवाए इतना मोटाई ना। अरे यार, रहा कि गाँव के जनता के सब खात है तो खियावत है। अरे यार भैया, गाँव के जनता जौन कुछ खाए के नाय पावत ना, उ हमरन हियाँ आवत। घंटा बतावत है, तोरे खाए के उहे निहा दिया है। एक पहले देत पिलवा, हमार बताए ना, ठीक न होए। दे यार प्रधान, इनका एक सकरा लेके हम खुदे घूमत ही। अरे यार, रहाई दे ना यार, हमरन हियाँ रहाई दे। एक बात बताई प्रधान। हाँ। ई मेहदरा के बोला ना कर हमें सामने। समझा, पिलवा दे हमार तू। अरे उन्हें प्रधान के जम ये रहन, हम कहे रख ली सारे का। हाँ, देख ली। तू तो यार गाँव में आवेला ना, ना प्रधान इस तरह। काहे के यार, ई कहा इतना दिन सिरज के रखे रहे, बतावत हा। पिलवा चोरा चोरा गया। ले पकड़ा भाई, मिल गया। टॉमी! उ जाए ना। हमका लागत है एका नशीली दवाई दे दे है कुछ तू। नशीली दवाई नहीं भैया, खवाई थे। टॉमी! ए बे! उ ना जाए। ओए! एका भांग वांग तो ना दे यार तू। भांग नहीं तो कहबा धतूरा खवाए। ओ बे! चल साले घरे अपने। चला, उठा। चला। चला, ले चला यार। गिर गिर पड़ता है। उठ बे! यार, इनका पिलवा यार नहीं, देख ला, जाए के तैयार नहीं अरे बा। यार, चल, उठ, चल। आवा। आओ। चल घरे, घरे। अरे यार, हइये ना मार तो हाथ। चल, उठ, चल। खड़े, खड़े, चल। चल बे। चल। कहो। हैं? हमका लगा तोहरी तरह इहो गादर है का? अब भाई मारा गिरा एक जगह जा बता, बता है। एक हमका लागत है सड़ा भात खियाए दे हैं यहाँ। सड़ा भात नाई, तोहार पिलौना ही ना बा, जबरदस्ती लाई जाता है। ए, हम आपन पिलवे न पहचान, बता, बता, हैं? जात तो नाई बा। बता, बता, गाँव भर में सबसे पहले बच्चा ये करिस है। का? ई पिलौना? मतलब ई सबसे पहले आए, बाकी सब जितनी पिलाई नान नान यहाँ। अच्छा, लाई जा, ढेर के भाषण ना सुनावा, समझे कि नहीं? चल। लाई जा। इतना जियाओ शौकीन, आज खरीद ले। हाँ, खरीद लेबे यार। चल बे, माठा करे आता हूँ दिमाग। चल आओ, आवा, शेरू, आवा, आवा, हाँ, आवा, आवा, चला, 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 आवा।